ए, सुनत है? हाँ, बतावा। अब कहत ही ना, और सरसों जौन बा के पीट के रखे रही, ठीक हो? हम बाजार से आवत है, और ओके जौन प्रीति जौन है ना, ओकर पेपर निपटान हुए। अच्छा। ओके देख के और तनके ध्यान से, ओके तन ऊपर ध्यान रखी। हम बाजार से जौन हुए लौट के आवत ही तब बताई दे। और सरसों पीट के रेडी चाही। तोहर कहे के मतलब, तोहर बहिन का पेपर निचकाल हा, तो उनके पढ़े पे तनी ध्यान देवा करी, उ पढ़ाई करा करा, हम काम कर लेई, है ना? हाँ, और का? ठीक बा, तू जैसे कहबा वैसे करे दे। उ पढ़ाए, हम पूरा काम करे ना आए दे, तनको के उनके पढ़ाई पे प्रभाव कामे का ना पड़े दे। स्टार्ट। उनके पढ़ाई पे तनको काम का तनको कष्ट ना होए दे, उनके सिर्फ पढ़ाई और पेपर में वो अच्छा नंबर लियाए दे। ठीक है, ठीक है, कौनो दिक्कत ना, लेकिन सरसों ये पीट के रेडी करे, देखा तेल ना घरे में, तो तेल पेरावे जरूरी है। आ तू जात है ना, तब भरे वाला मरचा तनी लेते आया, जानते हैं सीजन आवत बा मरचा भरल खाए का भरबू, तेलवा ही ना बा, सरसों पिटबू तबे तो मरचा भराई। ठीक है, ठीक है, हम भर लेब, जा तू। ठीक बा? हाँ, जा। तो इतना काम हाँ, अपने बहन का तनको टेंशन मत लिया, हम हाँ, ओके देख के हम समझाए जात ही कि हाँ, बाजिन करी, खाली कॉपी किताब पे ध्यान रखी, ठीक हो? हाँ, वो पढ़ाई में ध्यान देवे नहीं, पढ़े में तेज है, पढ़ाई। ठीक बात है, तो चला ठीक हो ना, हम जात ही। हाँ, जा। ओके समझाई देत ही, जौन हो अपन कॉपी किताब पे खाली ध्यान रखी, ठीक हो? ठीक बा, जा। इनकर के एक फरमाइश लगा रहा था, इनके बहिनी के पढ़े के बा, और हम सरसों पीटी, हम फूल नियर है, जनी सरसों पीट के करिया हो जाई। इनकर बहिन बस पढ़े, पेपर देही, कहाँ जाए बा उनके कलेक्टरी पढ़ाई। चला दी ना, माई देखी का करत हिन, पढ़त हिन कि का करत हिन, कब वो नहीं सरसों पीट ना आवे, हम न पीटब, हमार हाथ कुल खराब हो जाई। चला थी ई ना रही हैं, इनके बहिन से सारा काम करवावा करब, और जब आ जइहें तब कौनो बात ना है। इनकर बहिन पता नहीं कहाँ गई। इंटर का पेपर हमार निचकाला, तनी जल्दी जल्दी याद कर ले, याद ना होई तो पेपर में का देबा। जल्दी जल्दी तनी याद कर ले, रात हो जाता, राती में नींद आवे लगत है, याद ना कर पाती, पेपर में ना देब तो फेल हो जाए। तो भैया पैसा इतना लगा के पढ़ावत हुअन, उहो फिर दोबारा अगर फेल होई तो फिर नाम ना लिखाइए। तो ऐसे अच्छा खूब मेहनत करके, खूब मेहनत करके पढ़ी। हे, का करत हो तू? का करत हो? पढ़त हई? छोड़ा पहले पढ़ाई ओढ़ाई। हे भौजी दा, हमार चुप कर रहू। हे भौजी दा, हमार इंटर का पेपर है। चला, इंटर का पेपर बिहान है ना, आज ना ना हो। हे भौजी, ना पढ़ब त बिहान पेपर कौन चीज का देब दा? चुप कर रहा। हे भौजी दा। ई ना समझे तू कि घर में तेल ना हा, मरचा भराए जात बा अचार नावे खातिर, और तो सरसों का तेल पेरावा के हा कि ना? तो सरसों तो पीट गला ना। अच्छा, तो हमके ऑर्डर देबू? हमार माई भइल हो, ऑर्डर देबू? हे भौजी दा, हम पेपरवा कैसे देबा? चुप्पे रहू, चुप मार के चला, सरसों कुल पीटा, जानू कि ना? गलो तोर भैया मरचा आन, भरे के बा। हे भौजी दा, पढ़ ले। हे भौजी दा। नहीं, चला पीटा सरसों। तू कहो। हे भौजी दे दा, हमार इंटर का पेपर अब फेल हो जाए तब बड़ी पैसा। हमसे उससे मतलब ना, बक तू फेल होबू कि पास होबू, आखिर जहाँ हे भौजी, तोहरे गोड़े गिरत ही, चुप रह। खाली वो सरसोईया पीट लाना, हमार इंटर का पेपर अगर फेल हो जाए तो भैया बड़ी पैसा चुप रहा, बिना मतलब का बात मत करा, समझी भैया डांटे लगियन, पैसा बड़ी लगा था भैया, हमार गरीब है। सारा पैसा तोहरे में झोंकत है। आ यहाँ हमरे टिकुली सेनु बिंदी बदन का जर जात है, नदी गाड़ू के 1 रुपया न लाके देता। तोहरे पढ़ाई में सारा पैसा। चुप्पे रहू, चुप मार के चला, कुल सरसों पीटना बा। आ हमका देखा रील बनाओ, बहुत देरी हो। अरे बिटिया आ गई, लगा बिटिया। ए भौजी, दा ना। चुप रहा, जानू कि ना, तोहरे नियर बहुत हम लड़की देखे हैं। हे भौजी, दे दा हमारे इंटर का। चुप रहा। का, बड़ी पढ़वैया, पढ़वैया बनी हो। भौजी, दे दा ना, काहे मारत है? अब सुना, सरसों पीट के सारा बर्तन माज ना। चलबू कि ना? एक पसेरी खाए के नहीं बना दे, गबर गबर खाए ले। पढ़ाई पर ध्यान दे बस। ना भौजी, पढ़ ले। चुप मार के चल, सरसों पीट, चल। अरे भौजी, चल सरसों पीट। पढ़ ले। चल सरसों पीट। अरे भौजी। चुप मार के पीट ना सरसों। अरे भौजी। चल, चल, चल। पिटिया, हमें रील बनावे के लेट होत रहा, पर अब ना लेट होई। जब तक इनकर भैया आई हैं, तब तक सारा सरसों इन्हें से पिटवाए ले। बहुत हैं बैठे बैठे बस पढ़ाई करिहें, बड़ी पढ़ लिख के मैडम जी बनिहें, इनके बने देब हम मैडम जी। तब तक हम रील बना ली। ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मारी मारी के घुमाब पूरा गौआ राजा जी, मारी मारी के घुमाब। ई गाना ना अच्छा लागत है, चला एहू के ऐड कर देत हई। झुमका दीहा झुलनिया दीहा, दीहा पैजनिया ओही नागिनिया के ना, दिलवा दीहा जने राजा सवतिनिया के ना। बढ़िया गाना गाए है। ओरी मोरी माई हो, एन त आ गइन बजारे से। अबे देखिए ना कि इनकर बहिन सरसों पीटत बा, हमार चमड़ी ढेर नहीं है। ओके पढ़े बदे इतना पैसा कौड़ी लगाए हैं और हम मजे से रील बनावत है। अबे देखिए, इनके दुआरे पर पहुँचे से पहिले इनके बहिनी के सरसों पीटे छुड़ावे के होई, नहीं तो पकड़ी जाब भाई, लास्ट में हमई के मरिए। काहे से ओके कहे के गनो ओकर ध्यान देवे के, अब हम माई के ध्यान दे, अब ना ध्यान दे, बाकी ये समय ध्यान ना देब ना तो हमई मार खा जाई। पहुँचत हन, आवत हन, जल्दी जल्दी इनके छोड़ाई। जल्दी जल्दी से सरसों पीट रही, काल हमार पेपर है, पेपर कैसे देबे भैया? बड़ी पैसा लगावत है और भौजी हमसे काम करावत है, खूब पीटत है, कुल बोआर और उपार ना लिया के तो तेल दे हमके गोड़ लग गया भाई। जल्दी जल्दी काम कर ली, नहीं भौजी आई तो हमके फिर मारी। तेल पेरावे के कहले, जल्दी जल्दी पीट ले, कुल खत्म कर ले। जल्दी जल्दी पीट ले। ए, ए, बहुत रोलू। तन चुप हो जा, जानू कि ना, बड़ी सिखावत हो, रोवत हो। तोके जैसे लगत है कि हम सासत देले हैं। हे बहिनी, हे बहिनी, रोवा ओवा मत, जा पढ़ ला बहिनी, हम सरसोइया पीट लेते हैं, जा। लेकिन भौजी बदल गई। दा भौजी हम पीट दे, फिर का पता मारे नहीं लगी। लावा दा, हम पीट दे। अरे दा भौजी हम पीट ले, फिर मारे लगी तब। अरे बहिनी, ई का तोसे करवाए, बताओ पहले। हमके कहे हम पढ़त रहली, हमार कॉपी छीन के कहतिन पढ़ के कलेक्टर ना बनी, चला सरसों पीटा, अपने वीडियो बनावत रहली। अरे। नाही, नाही, ऐसे कौनो बात ना। हम पीटे अइली से। ठीक है। अच्छा, वीडियो बनवत ही, एने ओने देखत हन, कहू कक्का देखत हन, कहू बाबू देखत हन, तो तोरे ना समझ में आवत? दा हम पीट ले सरसों। का पीट लेबी? मार बेच देंगे ना, तो दिमाग चकराई गई, समझू कि ना? करे, ओकर पेपर चलत ह। अब बिहान ओकर पेपर होए वाला, त सरसों से पिटवावत है। नहीं, ना पिटवाए बहिनी, ना पिट। करे, तोरे इतना ना समझ में, ओकर पेपर बिहान होए वाला। नहीं। मैं ज्यादा, भैया, गलती हो गई। भैया, ज्यादा। भैया, ज्यादा गलती हो गई। माफ कर दे, माफ कर दे। आज के बाद बहिनी के पढ़ा देब और हम कुल काम करब। हम ना जानत रहली कि पढ़ाई कितनी मजबूत होले। नाही, तू का जानत हू? तोरे ना समझ पढ़ाई कितना पैसा लगा लगा हम पढ़ाई, हमरे ना समझ में आवत का? माफ कर दे हमके। आज के बाद बहिनी, बहू से माफी मांगत ही बहिनी। तो आज के बाद तू पढ़ाई करू, हम सारा काम करब, सारा। अब रील ना बनाई। नाही, बनावा, बनावा, और बनाई ले, रील बनावा। अब हमरे बहिन तू खराब करा, तो हई घर में खराब। चल, चल, चुप हो गयो, चल, चल। ना बहिनी, पढ़ा, हम सरसों पीट ले, हमका माफ कर सरसों पीट, हम जा, चला से काम के आवत ही। ठीक बा। आज हमार आँख खुल गई कि कितना पैसा लगा के पढ़ावत हन, हम रील के चक्कर में पड़ी है और अपने ननद के मारत है, गरियावत है। बेचारी आज के हइन सारा काम कर देती, बिहान अपने ससुरे चली जइहैं तो के काम करी? कुल हमही के करे के होई ना। जब तक हमरे घरे हैं तब तक पढ़ा लिखा लेही, नहीं तो फिर तो बेचारी अपने घरे चूल्हा फुकबे करी जिंदगी भर। सही कहा दे, उनका कान कैसन घर बर मिली। पढ़ाई कितनी महत्वपूर्ण होले, लइकी अपने नैहरे पढ़ ले, अपने भाई भौजाई के साथे पढ़े, भाई भौजाई पढ़ावे, माई बाप पढ़ावे, और पता नहीं पति कैसन मिली, के जानत बा, पिएला मिली, कैसन मिली, पढ़ाई लिखाई कि ना पढ़ाई लिखाई, मानी जानी कि ना मानी जानी। हमार दिमाग खराब हो गल रहा। हम अपने सखी के बात सुन के और तो अपने ननद पे अत्याचार करत रहली है। आज के बाद हम अत्याचार अपने ननद पे ना करब। काहे से हमार आदमी हमके आज मार के हमार दिमाग खोल देना, हमार आँख खोल देना। सही कहते, चलत अपने ननद से माफ़ी मांग लेही, काहे से माफ़ कर दिहैं। आज के बाद उ पढ़िहैं और हम सारा काम करब, सरसों पीटब, बासन माजब, झाड़ू लगाई, सारा काम करब, अपने ननद के पढ़ाई लिखाई। काहे से इनके ई चला जात रहा ना काम करे और हम अपने ननद के खूब काम करवावत रहिए, हम बस रील्स बनावत रहिए। रील में कुछ मिलतो ना रहा, झूठे के हम रील बना के फैशन करत रहिए इंस्टाग्राम पे। चला के अपने ननद से हम माफ़ी मांगे, जाके माफ़ी मांग लें आज अपने ननद से। आज जल्दी जल्दी काम कर लेही, जल्दी जल्दी खाना बना लेही। भैया भौजी के मार देना है, बहुत घाव लग गई भौजी का, कुल पिरात हुई। हम जल्दी जल्दी काम कर लेही। हमार भौजी बड़े निक के हैं, उनके का जानी का हो गल जो हमके ऐसे करे लगनी। लागत है कुछ हो गला का भौजी के हमरे। हम जल्दी जल्दी काम कर लेही। चला हमार भौजी ठीक हो जाइए, हम भैया समझा अच्छा से पढ़ रही, हमार भौजी सारा काम कर देत रही। पता नहीं का हो गला, रील के चक्कर में जब से पड़ल हमार भौजी ना। हमार ननद कितनी अच्छी हैं, हमेशा हमरे बारे में सोचेनी, और हम इनके पढ़ाई लिखाई पे इतना डाहत मारत रहली है। हमार ननद कितनी अच्छी, हमार साड़ी तक उतारे आ गई। हे बहिनी। हाँ भौजी। हमके बहिनी माफ कर दा, आज के बाद हम तोरे पे कौनो अत्याचार ना करब। जा दा भौजी, कोनो बात ना। हे बहिनी, हटा बहिनी। अरे नहीं भौजी, हम कर देती कपड़ा उतार दे। भौजी तो नहीं, बड़ी सुना बहिनी। भा लग गल भैया। जाए दा, कौनो बात ना, तोहार भैया ने मारे ना। हे बहिनी, रहा दा, हम कपड़ा उपड़ा समेट ले, तू जा पढ़ाई कर बहिनी। बिहान तोहार पेपर है, तू पेपर ना देबू, पास कैसे होबू बहिनी? जानू, रहे दा, हम ठीक है भौजी, हम जात ही भौजी, कपड़वा उतार ले। तनी अपन ड्रेसवा उतार ले। रहे, रहे, रहे। अरे हम अपन ड्रेसवा उतार ले तनी, हम अपन ड्रेसवा ले लेही। ए भौजी, तनी से हमार ड्रेसवा ना प्रेस कर हाँ बहिनी, हम सारा काम कर ले, तू जा पढ़ा लिखा। ठीक है। पढ़ा लिखा और हम पूरा बहिनी, हाँ। दा हम तोहार प्रेस कर देती और तू जा, आज हमके माफ कर दिया बहिनी, हाँ, ठीक है ना? ठीक है। हमार ननद इतनी अच्छी है, सारा काम करना है और आज के बाद हमने ननद भौजाई मिल के काम करल जाई और ज़्यादा से ज़्यादा हम काम करब अपनी ननद के पढ़ाई लिखाई। हम पूरा काम कर ले, काहे से पढ़ लिख लिहैं तो पास हो जइहैं, पास होइहैं तो हमन का गर्व होई, हमन का सर ऊंचा करके डोले के होई। इतना अच्छी हमार ननद है, पढ़े में बहुत तेज है, बस हम ही लापरवाही करेला। आज के बाद ऐसा कुछ ना करे दे, खूब अपनी ननद की पढ़ाई लिखाई।